का हाल चाल बा? पंचती पौधी कॉमेडी में आप सबन के बहुत बहुत स्वागत बाटे। हे भैया, नया बात देखा, आजकल एक प्रचलन बाटे, मनई बेचारे कमाए धमाए के कैसो कैसो पैसा इकट्ठा कइके जमीन जायदाद प्लाट बनवावत हैं। आज हमार वीडियो यही पे आधारित और सच्ची घटना पे आधारित बा। हे भैया, हर जिला में जहाँ देखत तहाँ प्लाटिंग, जहाँ देखत तहाँ प्लाटिंग बहुत तेजी से चलत बाटे। लेकिन हे भैया, सावधान रहे के बहुत जरूरत बा। अपने जौनपुर जिला में हम बहुत जगह ऐसन जानी थे। हे भैया, आपो सब जानते हो, पता कइले, ज्यादा ओकरे बारे में ना बताब, लेकिन एक चीज कहत है कि जान ल भैया, बहुत जगह ऐसन जमीन बा, का कहत है लोग का उर्दू में, हमरे तो समझ का कहत हैं, भुलाए थे बहुत तेज, हम का बताई, भुलाए जाए थे ना, नाजुन का कहत है, कुछ ऐसन जमीन हो भाई, हिंदी में समझे, कुछ ऐसन जमीन होत है ने, जवन की सरकारी जमीन होत है, मनइन की ज्यादा पता ना होत है। भाई, कुछ जमीन ऐसन होत है, जान ल भाई साहब ने, लिखाए तो लेबा, पैसा दे दिया एडवांस, फंसे। अब इसे जावा लिखावे भी देख के पता निकले सरकारी जमीन है। अब फिर टहरबा भाई, तो कुछ जगह का करते हैं, कहीं भैया बनवा है भाई, बनाई ले, बनाई तो लेबा, कबहूँ पूरे जिंदगी में उ आपन मकान बेच न पउबा, कबहूँ न बेच पउबा। अब बाद में अगर बेचबो करबा तो ऐसे केहू ले और दे, हे भैया, गाढ़ी कमाई काहे फंसवत है? हम कहत है, कौन आफत आए बाटे कि आज वही जाए दौड़ो दौड़ो एडवांस दे के ले ले? नाही, पहले पता कर, सरकारी जमीन होई, ऐसन कौनो जमीन होई विवादित, हम कहत सस्ता ही मिले, तब वो जिन है। हे भैया, यही नाते लोग कहीं भैया प्लाट यही बुकिंग होत, यही बुकिंग होत बा, तब भैया ज्यादातर दिक्कत का भाई जाने, जे दूर मनई बा, सुन के आवत भाई चला, यहीं चला, ले प्लाटिंग चलत बाटे जौनपुर में, कि फूलपुर बताए, कि मछली शहर बताए, कि तमाम जगह भाई, जहाँ बा बना, जहाँ भी। लेकिन भाई जान ले, नजदीक के मनई कुछ पता कइ लेथिन, जान जाथिन, बेचारे जवन दूर के होते, ना समझ पाते। आए के बाद खुश होके पहले एडवांस दे देही। और बहुत चालाक होते मलिकव लोग, पहले कहीं बुक कइले, अब पता लगे 10 लाख की जमीन पर 20 लाख के, कम कम 1 लाख तो देबे करबा। जमीन जैसे ही बुक करबा, चला, अब जान ल तू ले, तब जाए, और ना लेबा, तब जाए। भैया, हम बतावत है ने, एक हमरे मित्र हैं, बेचारे लिहिन, जान नाहीं पावत हैं, गए एडवांस दे चलाएन। जब भैया और गहराई में पता करे लागेन, सब कहे का करे ले लिहे, ऐसन जमीन बा जान ले कि कबहूँ बेच न पउबे, सरकारी जमीन है। विश्वास करा भाई, तो फंस गएन, उनकर मन नाहीं बाटे, वो जान के था ले रहेन, वो ई सोचे रहेन कि हम ले लेबै, दमवा बढ़ जाए, बेच देब। और जब से ई सुनाई पाएन, ई जमीन ऐसन बा कि बिचाए न पाए। का नाम तो कैसो तोहार जमीन, मकान तो बन जाए, लेकिन बिकाए न पाए। अब मामला भय, जहाँ जहाँ कहा थे केहू से, ओकरे आधो दाम बताइया नाहीं होत है। यही नाते कहते भैया, उनका पैसा फंस गया। अब जे ओकर मेन मालिक कहे बनवावा, बनवाए तो दे, टेढ़े सोझे चला ठीक बा, काले सरकार एक्शन मार जाए। अब का करबा भाई, तोहार धनव जाए, धर्म हो जाए। ई नाय भाई, हम कहा थे, हाथ जोड़ कहा थे, तुम्हें इतनी आफत ना आई है। ले, सोच ले, समझ ले, जमीन का मैटर बा। अब कतौ कतौ भैया ऐसे जमीन बाटे विवादित, लोगन जनात ना विवादित, लिखऊ वाले बड़े चालाक हैं। अब सोचत हैं, पता नहीं कौन कागज सागज बनवाए के लिख देही, और जब तू भाई जब बनवाई जाबा ने, तब पता चले कि एक जने और रही भैया, का हम लिखाए है। दो जने अब भाई बहस करता ही है, तब तक जने और आए, "अरे यार, तोहन कैसे होई के? भाग चल, ई हम लिखाए है।" तो ऐसे ऐसे भाई पता चले कि एक ही जमनिया के 55 जने लिखा लिए हैं। अब का होए, जितना बेचारे गरीब रही, उतना बने न पाई। बनाए के जे ओमे सबसे जबरा होए, जे सब पे जबर पड़े, उ ले दे के ऊपर से लेके नीचे। तो जनते ही आजकल जमाना बा, अधिकारी के फ्रेंड हो जाए हैं, बिना रिश्वत काम चलत नाई। और जेकर ज्यादा पाई हो, ज्यादा सुनत है भाई, सही बात है। हम का बताऊं, तबई जनबे, तू सब खुदे जानकार है, समझत होबा। अपन देश महान है, उनमें नाना प्रकार के लोग हैं, कितना बेईमानों में बसा है। तो का करबा, हम बेईमानी पर ज्यादा ना कहबे, लेकिन हम ई कहब जमीन जायदाद मैटर भैया बाटे, बहुत सोच समझ लिखावा, विश्वास करे। एक हमरे दोस्त ने जो बतावे जात है कि जान ले जमीन बेचारे ले गए, दे देहेन एडवांस। एकरे बाद जब एडवांस दे देहेन, उनके पास पूंजी भैया कम रहा, चला गए कमाए धमाए, फिर आए तब उनकर उ रिश्तेदारे रहा। और दूसर बात और बताई जाए, उ उनकर बिरादरे रहा, रिश्तेदार रहा, बिरादर होबे करे राजू, का तुम्हें समझ ना पावत है, उनके देवाई देहेस। अब जब फिर कमाई क आएन, कहे भैया ऐसन करा, ओकर ले ले, नहीं तो प्लाट बुक दूसर दूसर के चढ़ा जात है। वो बेचारा फिर व्यवस्था करे, लाख 2 लाख देहेस उनके। जब सोचे तो के घर वाले कहीं जाता बाउंड्री साउंड्री बनवाए लिया, खिंचवाए कुल, तब भैया जब वो चला गए, तब रिश्तेदारवन फिर का कहत बा, भैया रिश्तेदारवा कहत बाटे कि ऐसा ना, उ जमीन तो ना मिल पाए, काहे से उ बिक गई बा, काहे हमार पैसा दे, काहे ऐसे करा तो दूसरा लिखाई भैया, हम है ना, हम भागा जात है। धई महा झूठा के ऐसे ऐसे मनई हैं। कहे ठीक बा, तो भैया तू तैयार होइए, कहे लेकिन अब ओकर रेट बढ़ गई बाटे हे भैया, बेचारा 3.5 लाख रुपये करीब दे रहा, ओके ई कहे कि 2.5 लाख 3 लाख व्यवस्था करा, वो फिर टाप जमीन दवाई दे, उठे चली गया और लिखाई गया। ओका भैया बुलाएन, वो बेचारा खुशी खुशी गए। विश्वास करे, ई घटना लगभग आज 5-6 साल के पहले के हौ, इलाहाबाद जिला घटना हौ, लेकिन आज तक वो आदमी घरे लौटा ना आई, लापता हो गया। लोग ई बतावत हैं, ओका उहे रिश्तेदारवा और एक दिन बुलवाए के ओका ले गए, ओका पैसा ओका खाए ले गए, उहो पैसा ले लीन, लेकिन आज तक पता ना चला। ओका बेचारे पता ही नहीं चला, बेचारा इकलौता रहा। अब का करे, घरे वाले परेशान, चारों ओर छानबीन, आज तक ना पता चला। सब सुने में आवत बा, अरे ऐसे ना FIR बहुत कुछ भय, लेकिन के वही फिर बड़े बड़े लोग होत हैं, ओहमे आज तक कुछ पता ना चला बेचारे के, कहाँ है, कहाँ ना है। ई हौ, सब नाय कहते ऐसे नहीं, लेकिन भैया यही कुल मैटर में ऐसन का बहुत होत है, बहुत सावधानी रखे के बाटे। काहे से कि रिश्तेदार हैं तो एकर मतलब नाय है कि एकदम दूध धोआ है, हो सकत तोरे साथे फ्रॉड कही जाए, 420 कही जाए। यहाँ ते हे भैया सोच समझ के लिखावा। हम तो कहते बहुत दूर जाए के लिखावत हैं, जे सक्षम बा ठीक बा, जे ना पहुँच पाए, जैसे केहू ले ले 200 किलोमीटर पे, तो जाए न पउबत ने जल्दी जल्दी, तोहार देखत है ऐसे वो पैसा देत रहा, किस्त भरत है, का पता चलत बा। ई नाते भैया जब से घटना सुनी हमें बड़ा तकलीफ बा। ओकर बेचारे बतावा जिंदगी कैसे चले, परिवार कैसे चले, ओकर के खियाए पियाए, ओका उ रिश्तेदार मिलके धीरे धीरे होइ गया, आज तक ना पता चला। अब मर गया होए बेचारा या मरवा दिया गया होए, लेकिन पता ही नहीं चला भैया। वैसे पेंडिंग बहुत बाटे। यही नाते भैया हाथ जोड़ के हम कहत है, देखा बहुत सोच समझ ले, बहुत सोच समझ ले, जमीन दुरुस्त कर ले, आज नहीं काल ले, बल्कि न ले, और ज्यादा समय जिन लगावा। और हम चर्चा मनई में जानत रहा, जनावत रहा है भैया। देखा, ऐसी जानकारी हम फिर ले आओ। अब सोचत रहा कि कहाँ पर, अरे भैया, कुल हम देखत है, जवन जानकारी हमें मिलत है, ओका तो सब बताई देत है। तो जेका जेका प्लाट लिखवाए बाटे, अब से सोच समझ ले, कतनो पैसा फंसे ना भैया, देखा, फंस जाए, बड़ी दिक्कत बाटे। हम बताए थे। अब भैया, राम राम सबके। अरे, ये एक ही बात बा, तू सब हमार चैनल सब्सक्राइब नाहीं करता, हम तो कहते करा भाई, हमार काहे नाहीं कर, चैनल सब्सक्राइब कर लिया, शेयर कर लिया, कमेंट कर लिया, करबा तभी कुछ होए कि अब इतनी बढ़िया बढ़िया जानकारी तो देत है। एकरे बाद अगर तू बिना सोचे समझे ले फंसे, तो हमें जिन किया कि पंचदीप भैया में फंसा दिए। नहीं, नहीं, हम पहले ही बता देत है, नाम स्थान का हम ना ले। जौनपुर जिला में बहुत ऐसे जानकारी बाटे जहाँ ये टाइप जमीन है, लेकिन हम एक बोल नहीं सकी अपने चैनल पे, नहीं तो ऐसा नहीं ले ही। लेकिन ये आप जमीन जब लेक बा, तो पता करा भाई, काहे तोहन लेक बा, हमें वीडियो डाले के बाटे, बचा रहा भाई। का